आज चार रोज से लाइट ना आया है और पंखा इसे धरा है, यका लइ जाके आज हम कचरा में बहाई दी। और बपौ पुतौ नाई देखात है कि कहाँ है, ई नाई देखत है कि लाइट कटा है, ओका बनवाई ली, लइ जाए थे पंखा कचरा में बहाई दिया। आवे आज, फिर देखो का करित है हम। हे, हाँ। ई पंखवा कहाँ लइ जात है? का करी मने, बताओ। का करी? लाइट कटा, बिलगात रहा है कि बनवाई दी, गर्मी नाहीं लागत है? अरे हम लाइन मैन नाहीं होई। अरे तू लाइन मैन ना हो मानित है, तो घरा लाइन मैन के लाइक देखावे चाही कि नाहीं, लाइक बनाई दिए। तो बतावे के चाही ना, खराब है, मुँह तो हेर रहे। हम बताई तब्बे बिलगई, तुहे नाहीं गर्मी लागत है, तुहे नाहीं बिलगात है। हमें कहाँ गर्मी लागी, सुबेरे उठ के चला जाए होटल पर घूमे। हाँ, तो ऐसे कहो ना कि बाहरे खावा मने एकर दिमगवा मोको खाए उठा है। चल घर में, हम बनवाए बलाए लेके आए थे लाइन, ना भाग जाओ। आओ। हले, एका पंखवा लेके जाओ, घर में धई दो। हाँ? हाँ। और हम जाई थे, आधा घंटा में लाइन मैन हेर के लेके आई थे। अब्बा लइटिया जोड़वाई दी थे, सुनो? हाँ, ठीक है, जल्दी जाओ तब। हाँ, जाई थे। हाँ। मजनुआ, ए मजनुआ। का है बप्पा? अरे कहाँ गए मजनुआ? अरे वो गए लाइन मैन का बुलावे। लाइन मैन का बुलावे गए हैं? हाँ। तो मने भाई चार दिन से नाई लाइट रहा, तब ना उन्हें बिलगात रहा, आज गए हैं लाइन मैन बुलावे। तब अपने बनाए डारो बप्पा। मने मरा डरबो हम, मने हम लाइट जाई छुआ बा करंट मार दे मरी जाए, चाहत हो दूनो परनिया कि मरी जाए। अरे बप्पा, हम ही नाई चाहित है कि तू मरी जाओ और यही लागे अपने चला जाओ, ओकरे पर हमें भरोसा ना है कि उ बनवाए पाई। हाँ, हाँ, हाँ। कमीना तो है ही है, अब आज, बैठ जाई। आज अगर लाइट नाई बना तो हम खानो नाई बनाए कोई दिया भाई, बताई अच्छा, ते परेशान ना, हम जाए थे देखी थे ओकर सही में भरोसा है, कहूँ होटल में बैठ के गप सड़क्का मारत हो। हाँ, तो आप जाओ तो आओ। हाँ, जाए थे। अरे लाइटमैन भैया, हैं? अरे ई का करत हो भैया? का करी थे? हाँ। अरे हम अपन काम करी थे और का करी थे? तू का दिक्कत है बतावा? काहे लाइटिया काटत हो आखिर बताओ ई? हैं? लाइटिया काहे काटी थे? हाँ। मने काहे न काटी हो लाइटिया? चार पैसा हम्मे देबो नहीं तो हम लाइटिया न काटब का, ऐसे लगा रहा दे फोकट में जलइबो? अरे लाइनमैन भैया, हम अपने मेहरारू डिलीवरी में बाज रहे हैं बाबू। डिलीवरी? हाँ। अरे मने का कौनो सामान वामान ऑर्डर करे है जौन डिलीवरी होए वाला है? काल तक के दे दिया बाबू पैसवा, आज ना काटो। हाँ, पहले डिलीवरी के बारे में बताओ, कौन सामान ऑर्डर करे हो? अरे डिलीवरी के बारे में मेहरबा हमरे गेरहवा लड़का पैदा भया है। अरे तेरी की गेरहवा लड़का। हाँ। कंट्रोल करो भाई। लाइटमैन भैया आज खाली रहा ने मेहरुआ हमारा अंधेरे में सूती। ऐसा है, तोहार मेहरारू चाहे अन्हेरे में सूते और चाहे उजेरे में सूते, लाइट कट गया है, बत्ती तोहरे हियाँ ना जली, ठीक है? लाइटमैन भैया, ये कोनो जबरदस्ती ना हो, क्योंकि मजबूरी समझा करो यार। मने जबरदस्ती का हो, जबरदस्ती का मजबूरी हमरो समझाओ, लाओ कुछ माल मुद्रा देव। अरे जब हइये नहीं तब कहाँ से दी बताओ? काहे ना, काहे ना? ए लाइनमैन, हाँ, मर्दे। यार। का, तुमका का समस्या होइ गई, बोलो? का ये नहीं है ना तो डॉक्टर यार। वो दवाई देत हो, जौन समस्या हो तोहरे लगे है, और के करे लगे रही? ओहो। हमरे घरे लाइट ना आवत है, चार दिन होइ गए है। अच्छा। और ना ये एरिया में तू दिखाई परत हो। अच्छा, हाँ, ना, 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 एरिया में तो दिखाई नहीं देता यार, तू ही पता जब नहीं तड़ी ताबड़ी ना रही तब भी दिखाई दी है। अरे तो लइ ले तड़ी ताबड़ी बाबू, लेकिन चलो बनाए दो ना, हमार हुरमतिया बिगड़ जाई। हाँ, चलो, चलो, चलो बनाई दी, हाँ, चलो। जाओ, जाओ, आज रहाई दियो अब काल काट्यो। आओ भैया, आओ, आओ। ये कहाँ के सुनत है? हाँ, कहाँ जोड़े के बताओ? सुनात नाई है? हाँ, आओ है। का हुए? बलाए ना लाइनमैन का। तब बला ले तो हम का करी? मने हमारे मुड़िया के बरवा जोड़े का का? अच्छा ठीक है, बरवा ना जोड़े के, तरवा जोड़े के हम जानित है। ई बताओ बप्पा कहाँ गए? बप्पा तोहरे पीछे गए हैं, तोहरे दुई के दोनों जने सन कहा हो। बप्पा हमरे पिछवा गए रहे। तब का? हमें तो देखाबे न के रास्तों में और रहे। हमें का पता तब कहाँ गा है? या न बला लेके जाओ और तरवा जोड़वा जो है, जौन पैसा हुई, जौन हुई रखा है, दे दियो परसिया में। ठीक है। हम जाए थे बप्पा खेर के लेके आए। चलो हाँ, भैया। चलो, चलो भौजी, चलो, चलो, चलो भौजी। हथवा का पकड़त हौ? अच्छा ठीक है, आओ, आओ बताओ, आओ। चलो। नहीं, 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 सालुंखे, यहाँ कुछ तो गड़बड़ है। ससुर इतना नालायक है, भेजे रहन लाइनमैन आने, पता नहीं है कहाँ है। यहर से जात है, वहर से निकल। यह देखा। हे बप्पा। का हुआ? कहाँ गए रहे हो तू? कहाँ गए रहन? तहीं का तो हियरी थन गउँवा गल्ली गल्ली, कहूँ नहीं पता लाग। हम लाइनमैन का हियरी, तू हम्मा हियरो, का चलत है घर में? तो मने मिला? मिला, लइके गए घरा कह के आए हैं। आओ, चलो। चलो, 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 देखी बनवाए लो आज। अच्छा, अच्छा, तो ऐसा है कि बोर्ड तो हम तोहार बनाए दी थे, खराब रहा। हाँ। और जवन भी जरूरत लागी, हाँ। जब भी लागी, हाँ, हाँ। एक फोन करो, ई देवर आपके काम पर हाजिर। लेकिन जैसे हमरा कुछ जरूरत रही तो समझो। अरे बिल्कुल, काहे नहीं समझब? हाँ, बिल्कुल। समझत ही ना? हाँ, समझित है। अरे भैया, बतिये भी करबो कि हमार बोर्डो जल्दी बनी? ओहो, ए भौजी। अरे गर्मी हमरे लागत है। हाँ, हाँ, ठीक है, अच्छा है। बोर्ड तो तोहार बन गवा है। हाँ। अब पंखा के मजा लियो, अब ई खटारा पंखा कहि दो जाए भंगार में फेंक के, हाँ। और दूसर लेके आवे। अब जब वो लेके ना आवत है ना, हाँ। तो हम्मे बतायो, हम तुका खत्ती लाई देबे। अच्छा, ठीक है। और चाहे बोर्ड भी तोहार कब्बो खराब न होई, चिंता न करो। अब नहीं खराब होई कब्बो? हाँ, नहीं। हाँ, हाँ। चलो बढ़िया कियो, बनाई दो। अगर जो खराब होइ गए, हाँ। तो यह लो, मोबाइल नंबर हुए हमार। अच्छा। फोन करेव। ठीक, ठीक। वैसा कौनो जरूरत लागी तो फोन करेव, हम चट से हाजिर। भाभी, हो भाभी, अरे बहरवा निकरबो? भौजाई, बढ़िया से कस दिया हन, तू चिंता ना करो, तनिको गड़बड़ ना होई। हाँ, ठीक है भैया। का हो बहिनी? ई आदमी तो हम आज पहली बार देखित हन, और दोनों जने घर में का कर रहे, पूछित हन। भाभी। का भाई? भैया कहाँ गे? भैया गा है बजारे। और ई के हुए? अरे, ई लाइनमैन खराब रहा, 4 दिन से लाइटिया नाहीं रहा आज। अच्छा, ठीक है, जाइत हन। कहाँ जाती हो? का करे आए हो? का तो बताओ। अरे, रहा दे भैया, ये तो फिर से आई। तो कौन बात है, बतइबो? अरे, कौनो बात ना है, काम रहा भैया से। अच्छा, ठीक है, तो भैया आएंगे तब कहे। ऐसा है भौजाई, हाँ। अब भाई हम निकलित है। पैसा आपका मिल गया है, अब खराब वराब होई तो फिर आपके पास हम फोन करबै, ठीक है? हाँ, हाँ। बे, कौन है बे? अरे, ई जोकर का करत है घर में रे? अरे, उ जोकर ना हो, लाइनमैनवा हो, पूछी देखी बना कि ना। लाइनमैन हो? हाँ। ठीक है, तब पहुँचाओ। अरे हे, मने बन गए लइटिया? हाँ, हाँ, बन गए, बन गए, लइटिया बन गए। केतना देर तोहे लागत है, तू तार जोड़त बोर्डवा के, ई बताओ हमें। खराब रहा, 4 रोज से आज बिगड़ा रहा। हाँ, बताओ भौजाई, बताओ। रहा, तब लगाई नहीं, बनाई। तो मने बना कि नाहीं बना? बन गए भैया, बन गए। रुपया भाई? अच्छा है, रुपया उपया भौजाई दे दीनी, मगर तू चिंता ना करो, ठीक है? 500 रुपया लीन ही। अच्छा। हाँ, ठीक है, चलो भैया निकलो। ठीक, ठीक, काम लागी तो फिर बुलायो। हाँ, हाँ, ठीक है। अब खराब ना हो तो का बुलाइबे? हाँ, तोहरे ही जैसे हमें तो चोर देखात रहा, मर्दे, कहाँ तुम्हें मिल गवा? अरे, ऐसा कुछ ना है बाबूजी, आओ चलो घर में। हाँ, हाँ। होशियार हो गवा है साला, एकदम सही है कि ये फोन करत है। हेलो। हाँ, हेलो, भौजाई, का हाल चाल है? के हो भैया? अरे, नाई पहचाने हो? नाई पहचाने, तब तो पूछी, तो पहचाने हो तो काहे पूछते? ओहो, वही दिना जे लइटिया बनावे आवा रहा, लाइनमैन बोलित है हम। अच्छा, बताओ, का भा भैया? अरे, कुछ नहीं, ऐसे हाल चाल ले मारे फोन कई दे रहे, बलाई नाई कहियो, कौनो सामान नाई खराब है? नाही, नाही खराब है भैया, जब से बनाए गए हो ना, तब से चलत है, जानो बढ़िया से ही है। मिले के मन तो हमरो करत रहा, लेकिन ई बताओ, रतिया में लइटिया रहत है, तो कैसे बलाई? अबे बलाई ली, तो अबे कहूँ देख हुआ ले, तब का करबे? ओ भौजाई, तू जानी नहीं पाई, यह पूरे फीडर के लाइट हमरे हाथ में है। जब चाहब, जितना टाइम के लिए चाहब, लाइट कट जाई। हाँ। बाजी आदेश तो करो। 2 घंटे के लिए लइटिया काट के तब आई तोसे मिले। हाँ, तब ठीक है, तब काट दियो लइटिया, और का, आज ठीक है? हाँ, हाँ, ठीक, ठीक, तब आज आई तब भौजाई। हाँ, ठीक है, तब आओ रात में आज। अब सुनाओ, सुनाओ, बढ़िया चटक लिपस्टिक लगाए रहे हो। अच्छा, ठीक है। हाँ, ठीक, ठीक, ठीक। अच्छा, ठीक, रखी। ठीक है, रखो। हाँ। बप्पा के बिस्तरवा लगाए दिन, बप्पा वहीं सूत जइहैं और यहीं ये सोए जइहैं। आज हम फैला रस। हे। हाँ। ई केकर बिस्तरा लागत है? कौनो नवा मेहमान रतिया में आवत है का? मेहमान ना आई आवत है। हाँ। बप्पा पहा सूत जइहैं। अब आज तू बाहर यहीं सूत जायो। ई का है, घर में का है? घर में गर्मी नहीं लागत है? गर्मी तो लागत है। हमें सांस लेक जगह चाही, ठीक है? आज ही तू बाहरे सूत जायो। और तू कहाँ आसमान में सोइबो? हम कहाँ सोइबे? चाहे छत पर सूत जा, चाहे घर में सूत जा, हमरे सूते कत्ती ना परेशान हो, ठीक है? अब बिस्तरा लगाई दी, यहीं सोई जाओ बाप पूत दोनों जने। ठीक है, जाओ बाबू, पानी वानी रख दियो, हम बाहर लेट जाए थे, हाँ, पेशाब करे जाए। ठीक है, ठीक है। ठीक। हैं? कहूँ दिखाई तो नाहीं दियत है। बपवा पुतवे कहूँ पकड़ न लिए, दादा मार डारे। हैं, कोई नाहीं है, कोई नाहीं है। बिस्तरो पे कोई नाहीं है। घरम। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? हैं? घरम कोई नाहीं है, खाली भौजाई लेटी। आइ गेन, आइ गेन। चली गो आराम करी, सुबेरे जाए के हर वहर घूमे टहरे। हाँ, दरवाजवा काहे खुला है? अरे बाबा! समझ में ना, छतप तो ना चली गई दरवाजा खोल के बाबू सुआवे। हे बप्पा। अबे साले। बप्पा, अरे दरवाजवा खोले भाई तू? नाहीं, हम नाहीं खोले। तू नाहीं खोले हो तब काहे दरवाजा खुला, ई बताओ हमें। अरे के जाने बाहर भीतर गए हुए, जा देख, बंद कइ दे, देख ले है घरा में। ठीक है, देखी। अरे, ई लागे तू का करे चला आयो 8-9 बजे तक, आए? और जने बाहर वहीं बिस्तरा लगाए दिन ना, कहत है जाइते पेशाब करे। आए हैं कि नहीं? ओहो, बाहर। हम जब आवा है, तो हियाँ कोई नहीं आवा रहा, ना तोहार ससुर रहे और ना तोहार मर्दा रहा, पता नहीं कहाँ गया है। अब अच्छा है, अब आइ गए हैं भौजाई, तो इच्छा जरूर पूरा कइ दिहो। बे कौन है बे? लेकिन एक सेकंड। हे बप्पा, बप्पा रे, दौड़ आओ, दौड़ आओ। अरे दादा रे दादा, मर्दा तोरे आइ गवा रे। अरे बाबू, ई का हुआ था रे? और वो कौन हो तो जोकरवा हो जो लाइटिया हाँ, बप्पा, लाइन मैनवा हो, लाइन मैनवा। ये का करत है सारे तय? अरे काका, आए रहन तोहार तरवा जोड़े, खराब होइ गई रहा। चला, चला तरवा बाहर निकाला, तब तोहार आज हम कनेक्शनवे काट दी था सारा। आओ। चल, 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 चल। ए काका, अरे हम कौनो गलती नाहीं करे। यहाँ आए, हर बाहरे खड़ी हो। ई बताओ कि हमारा ही घर का लाइट खराब है और हम ही ना जान पाई हो। अरे काका, ए काका, ऐसा तोहार पतोहिए फनवा लगाए बलाइस रहा कि आओ बनाई दो, तब हम आए। फोन लगाए रही, कौन काम रहा बताओ? रतिया के 9 बजे कौन काम रहा? फोन काहे लगाए रहे? नहीं फोन लगाए हैं। कहत रहे अइबे 9 बजे रात के, तोहर हाल चाल पूछे। हाल चाल? रतिया, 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 अरे कौन हाल चाल चले आ रहे? ई बताओ, कौन काम रहा करते यहाँ बलाए, हाल चाल रतिया में लइ जाते, मोबाइल ला, मोबाइल ला, ये ला मोबाइल, भाग इसे, भाग घर में, भाग, मारो का, भाग इसे, भाग के जा, भाग हमरे घर, भाग। अरे, भेड़िया, लाइन मैन हो सारा, घाटी हा, पपिहा सारे।